और जब ह्वेनसांग आए चीन से घूमत घामत अयोध्या पहुँचा, तो ओका बिसाखो नाहीं, वो बिगाड़ के ओका चीनी मा लिख दिस पिसोकिया। तो न अयोध्या भय, न बिसाखा भय, न कुछु भय, न साकेत भय, वो पिसोकिया होइ गए। और पिसोकिया बहुत जगह इस्तेमाल किहेस। बल्कि ह्वेनसांग लिखे है कि 36 ली चीन मा, जैसे हमरे सबके मील और गज और फुट ई कुल नापे के होत है, जमीन नापे के जौन इकाई होत ही, तो चीन मा ली होत। और 1 ली माने समझो आधा मील। तो 36 ली वो कहिस कि पिसोकिया के राजधानी के घेरा रहा। मैं तो सोचो कितनी बड़ी अयोध्या रही हुई, अगर आधो मील मान ल्यो तो 18 मील, 18 मील के माने करीब करीब 40 किलोमीटर, कि कहाँ से कहाँ पहुँच जाओ तू, इतना लंबा, इतना बड़ा अयोध्या ई रहा होई।